बनावा, खा पिया, हम अम्मा के हियाँ पहुँची थे, अब्बे अम्मा के हाल चाल लइ लिया, तब आउब। और चिल्ला ना ज्यादा। अब बच्ची आवत है। हाँ, अब्बे आउब। बहिनी आवत है। देखो, बहिनी आ गई। अरे, भले है बाबू। हाँ। भले आया। भले का है? का भले है? बहिनी, आई गई तू? हाँ, आ गया अम्मा। सब दुल्हन में भले है? हाँ, भले है अम्मा। और ठीक है अम्मा? हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, तो गेदहरवा कुल? गेदहरवा ना लान, अब चली जाबे। ये काहे का? फोन करे हैं, कहिन जल्दी से चली आयु। ये तो भाई, बैठो। कहाँ बैठी? केवा पर। अरे बैठो, बैठो, खटिया, बैठो। बैठो। अरे कुर्सी उर्सी बात का करे जाए? जाई, पानी भर लाई बहिनी, जाई दी पिए हुए। और भले रहू बहिनी? हाँ, भले रहन अम्मा, तू ठीक हऊ? अरे, अब तो ठीक है हम बहिनी। अब बाबू एकदम झुराए गए, एका ना देखत हऊ। अरे, तो का करी? भौजी उजी खाना वाना ना दे पौती? भौजी वौजी बात ना करती। काहे का? अब का जानी काहे अब का? न कमाई करी, न मजूरी है, न खेती है। हाँ। अब का करे? ये सब दस, अब भैया? भैया केहू ना है, खेत बाड़ी अपने अपने रवाने हैं। सब सरकार काव करी, काव खाई? कहाँ गए कुल, पानी दाना ना पूछत ही? जाई, जाई पानी वानी ले आई बहिनी, अब हम तो वही जिंदी है ना। हाँ। तो जौलिक हम हैं, तौलिक हम पानी दिया, तो उन्हन के भरोसे अरे, बहुत जोर अम्मा, हमार गटैया ते एकदम सुखाए गए बा। घमवा माहे पैदर आवत है। वैसे ही ना पहुँचे। जाओ, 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 कुछ ना हुआ, वैसे ले आओ, नहीं चाय वाय बनाओ, का करबू? अब जाने तो रहे नहीं कि अब आ जाइए। अब फोन ना करती। पानी हम अपने भर लाई रहा दिया। नहीं, तू ना दा, जात है, हम तो थकी मानी आवत यहाँ। अरे रामो। बहिनी के अपने अक्कल जानी ना कह भवा, एक लोटा पानी तो दई दिए कि मजाल ना, ना कि सब जनी वो ना आए। कहाँ वो बम्बवा चलावत हो? आ? हमार बिटिया। हट जा, यहाँ पे पास से पानी ना दे, हमार बिटिया आ रही, झगड़ा करे, बम्बा लगवावत रहन, कसम धरवाए रही, जा जौन बम्बा लगवावा है, पर से पियाओ। हमार बिटिया तोहार बिटिया आज कसम धराए रही ही, कसम धराए रही, जा वहीं जा। जा, जहाँ लगवाए हो, वहीं चलाओ। जा भागो। ई मजा तुम्हें देखा हे, इतना देर से देखत है, हे। का बाटे? का बाटे लड़त? इतना देर से देखत है। ये हाल बा बहिनी। तोहे तो कसम धराए के रहू बम्बवा जब बम्बवा, के बम्बवा लगवाए बा? बम्बवा हमार आदमी लगवाए बा, और के? हमार भाई ना आटे, तोहार भाई आए तो भाई आए। इनका बेटवा आया। ना, हम भरे ना दिए। अपने पैसा के लगवा है ना, हमारे, पैसा हमारे भाई के लगवा, हमारे महतारी बाप के। तोहरे महतारी बाप के ना पैसा। अच्छा, तोहर बियाह गौना करी ना, तुम्हार रुपया खर्चा ना लगा। तो पाए ना रहे हैं, पाए ना रहे हैं, एक तो चीज के पता बाटे। तू ये करे आहू आवा तो मतलब हमारे सबका अन्न पानी छोड़ा दिया, वह करे तू आवत ही, वह करे तू आवत ही। अच्छा, हटो। जब आई है तब ये झगड़े में चाहिए, जब आई है तब झगड़े में चाहिए। देखत है बाबू ये कहे। हमार बिटिया, अब हम झगड़े में चाहिए के लगवाए बा बम्बवा? हाँ। हाँ? हाँ, बाबू, उनका बेटवा लगवाए बा, तो उनका हक नहीं ना। हम लाए रहन, बेटवा ना लाए रहन। कहाँ से लाए रहन? अपने हुआ नैहरवा से। हाँ, उनका नैहरवा से लाए, नैहरवा वाले रुपया दे दे। बड़ा रुपया दिए वाला है। हमार भाई ना कमात बा। देखा, देखा, बा। कसम धरा रही हूँ, बम्बा काहे का पानी भरे? देखत है? बिटिया, बिटिया आए बा, बिटिया पानी न पाए, वो अब्बा ज्यादा, अब्बा ज्यादा करबो, तब हम पुलिस बुलाओ। बुला ले पुलिस, बुला ले। अब्बे तोहारे, हमारे पुलिस बुलाए मांगे हैं। आज से वाला न्याय हो जाए। बुलाओ। पुलिस बुलाओ। तू ज्यादा छोटका बोली ना, छोटकी भौजी बोली तब ना, पुलिस आइन के का करे? हाँ? अरे तनी जबरदस्ती बा, पुलिस आए के का करे? नहीं, बुलवा ले पुलिस, बुलवा ले। हेलो, हेलो। बुलावा दिया पुलिस। हाँ सर, बुलावा दिया। दर्शन नगर चौकी से बोलत है ना? हाँ। बोला दिया। आवे हमरे भौजैया जौन है ना, हमरे महतारी बाप का मारत पीटत ही, भगावत ही। महतारी बाप का। भीतर में कपड़ा क्यों ना दे भैया? सर, हम ही फोन किए रहे ना, देखो तो मेरे महतारी बाप हमार बिटिया आई बा, पानी भरे लागे, काका पानी दे। ये साहब केहू भरे ना देते, कहते जा जहाँ कौन नहीं भरने दे रहा, बुलाओ उसको। कौन नहीं भरने दे रहा दादा? नमस्ते साहब। नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते। पहले साहेब बम्बा लगवावा जात रहा, तिनका बिटिया कसम धराए दे रहे, कसम धराए दे रही। कसम धराए दे रही। नहीं। हाँ। तुम लोग को हम क्या क्या बताएं, बताओ, ये बम्बा के लिए कौन झगड़ा करता है? कसम धराए रही उनका बिटिया। तो हम पानी ना भरे दिए। हम कहन जब तार बिटिया कसम धराए बा, तो हमरे बम्बा के पानी ना बतावा बाबू, इतना हमार पुरनिया होइ गए, और जौन बा कहत यहाँ हमरे आदमी के बम्बा लगवा, तो उनका लड़िका ना हुआ साहब। बताओ, तुम्हारे सास ससुर इतने बूढ़े हो गए हैं, उनको परेशान कर रही हो। तो और के है? वही बिटिया, वही बिटिया, वही बिटिया। जब अरे बिटिया 4 दिन आती है, हमेशा रहने नहीं आती है। हाँ बहिनी, कहाँ है वो? चली आओ जल्दी। कितना दिन बिटिया रहा? किंचित होए तैसे बहिनी के लगे फोन लगा देंगे, लाई लहंगी चल बुजरी उठा लेंगे झोला बहिनी। ऐसा है, हम तुमको समझा नहीं पाएंगे। क्या कहते हैं, अभी महिला पुलिस बुलाकर तुमको ले चलते हैं चौकी पर, वहीं तुम्हारा दिमाग सही करेंगे अभी। बलवा लीन जा साहब, बलवा लीन जा, तब बहुत अच्छा बात। देखा है, कौनो तुम तो मुझसे ऐसे बोल रही, फिर चौकी में कैसे बोलोगी? देखा साहब, जैसे आप कहा जात बा, हम अब महिला पुलिस बलवा लीन जा, हमहू कही थे बलवा ले साहब, महिला पुलिस बलवा ले। अब तुम ऐसी बात ही कर रही हो। सर, इनका दशा देखा, इनका दशा देखा। देख रहे हैं, देख रहे हैं, इसीलिए तो हम बोल रहे हैं उनको। चले लायक है, हमरे